अरे, एका काटा जिन। एका चाटा। हाँ, अच्छा, फलनवा यहीं रहत है, परदेस बा। यही बात है। ओका सारे के अगर सामने मिल जाए, बहुत मार मारू ओका जब हम बड़े। ले ले जा, बना भो आज लड़का। मौसी आए होई, बुलाए लियावा, 5 रुपया में देब, मौसा आए होई, 10 रुपया में देब, जितनी भौजाई होई, आए जाए भैया, फ्री में बर्फ दे देब, अगर दू तीन दाई दे, घर मुस्कियाए दे ही। आज लड़का आए, जितना होई, घर दुआर, खेत खरिहान और चप्पड़ जूता कुल बेचत होई, सब एक देब हम फ्री में बर्फ। ए, ले बर्फ हो, आवा भौजाइन 5 रुपया में। ए भैया, ए भैया, रुका, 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 रुका। का भैया? हम ही कहत ही, हाँ। उतना दूरी से आवत है। हाँ। काव लेहे है? अरे, हाथ ना आए ससुर, बर्फ ले है। अब का मारत है, बताए दे चाहे ना। हाथ बर्फ ले है, का करबा तू, खाबा? और का? खाए बिनो रुकवाए है? दा पैसे निकाले, एहर आवा, एहर आवा, साइड में आवा, साइड में आवा। कौन वाला लेबा? कई वाला रखे है? 5 वाला, 10 वाला, 15 वाला। 3 वाला ना रखे है? 3 वाला ना है बेटवा, 3 वाला तोहरे मौसी के जमाने में चलत रहा। 3 वाला खत्म हो जमाना से। मौसी के पूछबा बताई हूँ पहले। 3 वाला खाए हुए समझ लो। हमरे मौसी में 3 वाला ना चलत रहा। क्या लिए हैं? ई बर्फ ले आई हम। बर्फ? खाबू? कैसे है? ये तारी तू हरिया जाता है। का करे जाई हम बर्फ ले? फ्री में खियाई तुमको, जाओ घर। यहाँ बच्ची तोका फ्री में खियाई, सारे तारी भर 5 मिनट खसक जाते हैं। ना, ना, हम बाती में ना आई आवे वाला है। पैसे दे साले तोका जो। ना ही पैसा। क्या आप काने बात कर रहे हैं? काम करते हैं, हमारे से पहले कुछ मैटर फंसा ना हो जाता। ए, हमका बहकावत है। का? ये साले चला जो हरिये तनी। बात करे भाई, तोका फ्री में देब। पाँच बर्फ चाहे। पाँच बर्फ देब, चल, जो। और 10 रुपया। 10 रुपये तोका, जा। जा, हमरे कुरकुरे देब, एक ठो कुरकुरे देब, जो। हमरे पापा बिनु चाहे बर्फ। अरे पापा, माई, मौसी सबका ले जाए, जो। जा तो। का कहत हऊ? बर्फ लेबू? अब कौन बर्फ खाबू? मलाई वाला कि बगैर मलाई वाला? मलाई वाला। अच्छा, अच्छा, मलाई वाला आवे तो भैया लाइन में आवा। लाइन में आवा तो मलाई वाला हम एकदम झन्नाटेदार। जान ला बनारस लेके आए हैं तो हम। अब दवा पैसे से ले। पैसा तो नहीं है। पैसे नहीं का? चलो ठीक, कोनो बात नहीं, पैसे ना, बर्फ। अगली बार दे देंगे। हाँ, देत रहू, हम बार बार आवत रहा, वहीं हमार दिही आना जाना लगा रहा। हाँ। घर तो हर कौन? वो वाला। हाँ, वाला? मड़इये कोहरा वाला? हाँ, हाँ, वो। अच्छा, अच्छा, चलो तब ठीक, खाइल बर्फ, हम अगली दाएँ आए तो पैसे दे दूँ ना, ठीक बा? अब पैसा भी लेंगे? यही देखो, अब जान लग बोहनी टाइम हो, जरा से बोहनी करवाई दूँ बस। अरे, बहुत कमाएंगे, दे दीजिए। जब कहा था वो अच्छा पैसा भी लेंगे? अब पैसे त ना होई त कोनो बात ना बाटे, लेकिन आइब घर जब हम अगली दाईं पैसे दे दिहु, ताकि समझ लिहु तनी। नहीं करा कोनो बात। कौन सी बात? अरे, का बताई, हम सब बातें नहीं देखत हौ, कुल ग्राहक खड़ा है। आई तब बताई देब ना, अगली दाईं आइब हम। ठीक। ला खाइल बर्फ, मलाई वाला खियाई तो हमको पैसे नहीं। थोड़ा दिखाइए, कौन कौन सा है? अच्छा, देख, दिखावत है, देख ला। अरे बाप, तुम्हें भी तो हम एकदम झन्नाटेदार वाला लेके आला। ला, कौन खाबू? ये वाला। ये वाला? बहुत बढ़िया चॉइस की, मलाई में ज्यादा रहत। मतलब, पहले वो हमें जाते रहे, तू खात ना ही रहो यार। अरे, तो मैं नई नई आई हूँ ना। ओहो, तब तो लही बाजार में हमारा लागत है। क्या बोले हैं? कुछ ना, वो आपस में बात करते हैं। यही कितना बैलेंस बना था, अरे, दिन भर परेशान भाई सब बोले बेचत, बेचत। हाँ। ला, बर्फ खाई ला। तो मलाई वाला बर्फ। आइए आप। खा जाऊँ? खाइए, खाइए, बहुत मलाई वाला है। अरे, एका काटा जिन। एका चाटा। हाँ। वाह भाई। अब यही नहीं चाटूंगी, ठीक है? आप जाइए, पैसा भी लेंगे क्या? अब चला, अच्छा, काल आई तो बताइए। पैसा लेंगे? हाँ, काल आई, पैसा देहु, देहु, नहीं तो हम फिर बराबर रोज खियाई। फ्री में ना? तो अच्छा, फलनवा यहीं रहत है कि परदेस बा? यही बात है। ओका सारे के अगर सामने मिल जाए, बहुत मार मार। जब हम बड़े क्यों? मेरा जब हम बड़े पीछे आई, ओका कह दे, "दे दो, चला जाए।" ठीक बा? यानी, चला फिर आई बाद में, काल फिर मिले। हाँ। Bye bye. लेकिन फ्री में खिलाएंगे ना? अरे, रोज खियाए तो हैं। बड़ा दिन, बड़ा बहुत बात है, सारे खेत गिरस्ती कुल दे दी तो हैं। Bye bye, love you. आओ लड़के, वो आज हो, बर्फ ले ले, फ्री में। मौसी हो, 5 रुपया, मौसा हो, 10।